तो भैया रे नमस्ते, आप सबके स्वागत है फिर से हमरे एक नए ब्लॉग में। तो भैया आप सब सोचत हैं कॉमेडी नहीं बन पावती है, तो कॉमेडी बने के रीजन है आप सबका बताए चुका ही कि हमरे सिस्टर के शादी है, जौने में कि हम बहुत ज़्यादा बिजी ही। और आपका दिखावत है इधर पूरा कार्यक्रम चलता है, आज मीठा बनता है और सब लोग मीठा बनाने जुटा है। यही वजह से वीडियो जो ना कॉमेडी वीडियो ना मिल पावता है आप सबका। तो आप सब ये ब्लॉग देखें हमार, जौन की शादी के मतलब कुछ जौन पुरानी रस्में यहाँ एहमा आप सबका देखे के मिले। और इधर इनका देखा, इनका लागत है शादी पड़ी है, वहाँ देखा उधर सब टमाटर वमाटर पड़ा है पूरा। असल में ना रमेश भाई एक शादी में रसगुल्ला ना खाए पाए रही, बिना आपकी पहले से ही। हाँ। रसगुल्ला खाने तुरंत पहले मैं खा। भैया आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है, दिखावत ही आगे के सीन। तो भैया रे आप सब देख लें, हमरे छोटके जीजा हैं, इनके ऊपर सबसे ज्यादा भरोसा करे। तो 1 बजे आवत बाटे, शाम की 6 बजे। 1 घंटा पहले आए, बतावत। अरे चला। शाम 6 बजे ना आए, बतावत या आए, हम लगभग 4 और 5 बजे आए, 3 बजे। झूठ ना बोला, अबे उते बाटे, ठीक बा? हाँ, तो आगे? हाँ, तो का सबसे ज्यादा भरोसा करे रहे? अब घरे रहे, वीडियो बनावत रहे, या सब शादी पड़ा है, जब कमाब ना तो पैसा दे, पैसा नहीं बतावा। हाँ, तू अलग के बात है ना। कैसे ना अलग बात है? आज एकर मतलब सड़ुआइन के ज्यादा माया बाटे, हमार सबके माया ना बा ना। तो हाथ माया तू जब वहीं जवन कहा तवन हो जाए, तू एक दिन हाजिर करा। हाँ, तो हम सुबेरे से कितना परेशान है, एको ना याद नहीं करे कि आओ चली चली देखी। याद बहुत ज्यादा कह दें तो फोन करूँ हमरे लगे। कल करे ना रे, आज सुबेरे ने याद करे रे। फोन करू हो, वह सार मोबाइल हमारे काखा पादा लागे, भाई, तुम फोन कराए करे हो, बतावत के तुम का। आज सुबेरे आज करे ना रे, दीदी के फोन से बात ना करे रे। बात के रहो, तू अपने फोन से कह बात करे हमका। तो हमरे फोन में रिचार्ज नहीं बा। हमरा उ लागत तू कहता हमरे लगे फोन करे यार, देखी कि आदमी जेके माया रहा, तू अपने खुद फोन से बात करा, समझू? हाँ, तब हमार फोन तो रिसीवे ना करते तो का करी हम, बतावा? अरे ले, रिसीव तो हम तुहूँ कइ ली थे, लेकिन तू हमका का रिसीव करबे? बतावा क्या है? चला, कोनो बात ना बा, जब बहिनी के शादी करबे ना, हम वैसे न उबे। संझा के उबे मऊ। चला ठीक है, आऊ बाबा बस। चलिए। संझा के उबे, वो बारात आए जूने उबे, बस बारात विदा हो, तुरंत मऊ चली आऊ। कुछ मजबूरी रहा, बिना ना आए, ओकरे बाद तू हमका फोन कर बोलाऊ, ना भाऊ कि आवा जीजा, आवा जीजा। सुबेरे फोन ना करे रहे। काल करे रहो फोन, बतावत यह है। हाँ, तो हमरे पास टाइम ना रहा, कितना काम रहत हमका। टाइम ना तेरे पास, फोन करे ना टाइम है, दिखा दी कितना देर बात करे होगी। देख ले मोबाइल, आज 3-4 दिन से मोबाइल ना उठावत है हम, ठीक बा? हाँ, यह याद है, टाइम ना रहा ना, तो अगर तू आपन रहत है ना, तो ओकरे लिए टाइम निकाला जाता है, बच्चा। ये मतलब हम हइये ना, ना तोरे उधर में। टाइम ना रही बिना ना याद करे, हाँ। फिर हम जे आपन रहत ना, वो आई जात, ओका बुलाए के जरूरत ना पड़ा, ठीक बा? अरे ले, ताली दोनों हाथ से बाजा, समझू ना, एक हाथ से नहीं। हाँ, तो हम 6 महीना पहले हूड़ कर चुकी रहे, ठीक बा? हमके इतना भी ना हूड़ करत है। सूरज भी है, पूजा में कई दिन टिका रहे, बतावा। तो हम रहे हैं, हम रहे हैं। रहा ना रहा, हम ऐसे ना जानी था। ऐसे कैसे ना, मतलब, जब हम ना रहे तो ना रहे। अच्छा, बताओ दिए, सब बढ़िया है। ठीक है ये। असल में रसगुल्ला चुरा चुरा खाते ही ना, ये ना। ये लेकिन यार सब होगा। हाँ। हाँ, गावा। एक दिन सपने में मिले रहो। का झूठ बोले? कुछ आइयो ना आवा। अब तेरे कसम खाइए। राधा कसम वसम के ना खा। मगर अब आए बार फिर जावे कि अब रहबे? जैसे तू कह। नहीं जाए को तो अबहिने लौट जा, ठीक बा? दे लो भाई, श्राद्ध में शादी हमका लौट गया, हियाँ चला जा घरे। का बा? अच्छा। क्या बोलावत रहा? जान रहा, सड़ुआइन शादी पड़ी है, का होता है यार? ऐसा जगह हमका लाइक जंजाल फंसावत, ये हमरे सड़ुआइन शादी पड़ी है, हुई हमका बोलावत, हम आई जाई। अपने कलेजा पत्थर रख के हम कैसे नहीं आए? सोच ले, का बताई, अब बुढ़ऊ वहाँ नहीं आ रही, बना सुनत हो, कहा तो नहीं। भाई, अब एक ही सड़ुआइन रे, वो चली जाती है, सलाह से तो उम्मीद मार टूटी है। चला ठीक बा, अब आज के बाद ना ससुरारी रिश्ता खत्मो कइले हा। हाँ, तो मतलब बात नाहीं, अब ससुरारी रिश्ता खत्म। सड़ुआइन चली जात बा, इनका गम बा, सराज बा, एक बात के खुशी ना बा। बहुत खुशी है सराज के अंदर। कुछ ना खुशी बा, हैं? ये मेहंदी बहुत जमत आता सही में। मेहंदी, हमार मेहंदी लाग बा, देखा। संजक। चाहे जैसे में, लेकिन इनका जमत है। संजक के लगा दे, के लगोबे ना, बस वे देखा। अच्छा, एक बात बताओ, मतलब अगर ब्लॉगिंग ना करे हो तो हमें लगे वो ना करती। ऐसन बात ना बा, आइत मगर रात में आइत आराम से, तब तसल्ली से बैठ जाइत तब आई। मतलब सबका खाना पीना खवाए भाई, खवाए वाए दी, सबको लेटाए दी, तब फिर आइत। ना, ये होटल जाए के टाइम ना बा ना, होटल हम जाबे करब। हैं? ना यार, ना जाब, मतलब 5, 6, 7 ना जाब, 8 तारीख का चलब। जौन मन कहे। जौन कहा होटल के बतौबू? ना। पनीर कि पनीर दो प्याजा। कुछ ना चाहिए हमका। अब ये एक ही बिनती बा कि अब जाया जिन हियाँ से, जब तक सब कुछ प्रोग्राम खतम न होइ जाए तब तक, मतलब 5, 6, 7, 7 का संझक जाए। हमारी आज्ञा हमारे सर आँखों पे, बस। हाँ, ठीक। और? बस, और कुछ ना। अब हम जाते आगे का अपन कार्यक्रम देखा, खाना पीना की व्यवस्था करा। बैठे, चलो बतलावा जाए कुछ। नहीं, अब खाना पीना बना ली तो। यहाँ सामने वाले ब्लॉगिंग कर ले, तू बाइक हमरे दिखाओ, ये अपन दिखाओ नहीं। अब उधर जाकर दे दो। जा। जा, नहीं, जा। नहीं, जाते हैं, अपन चक्कर में। जा, नहीं, जा। बैठ जा, बैठ जा, इसे बा। तू लेबू, रुक जा, रुक जा, रुक जा। चला। एक मिनट, एक मिनट। मत ले, मत ले, बड़का। तनी दे दे तू, ले, जा, छपा। तू लेबू? हाँ, पापा। और? काकी माई यही तो जैसे रही वैसे रही, बदल के न कबो। का हमरे बने? नहीं बने। नहीं, ए शोभा, बने तू। बस काकी, बस काकी। इनहू के टीका। का बा, टीका काहे आई है तरह? हाँ? का रोक दी ना का? अरे, एक कौनो मतलब थोड़ी। ना, एकर मतलब तू जिन चलो, बोला। चलो। अबे ना जनवा हो जाए। ए तो जनाबे न कर ना। हाँ, करे रे मांग भर। पूरा से मांगी था, ये पूरा से मांगी था। जैसे लागे काका डोलो पर से आ जाला है बस। डोलो पर से आ जाला है। लेकिन तो ज्यादा लागे के चाही ना। काकी देखो, कभी सही हो जाए दिन देखानी। हाँ, ये तो। अब बैठी यार, गलती नहीं। राज हो, राज जगत की। हाँ। हाँ, जा भी बजाओ, अब। ए, क्या बात? बेटी ना खा। कहाँ धरी गिलास? सामने से काटो। भाई देख ले हमार सलाद के। बहुत खुश यहाँ। खुश ना है, उनके नेवता पड़ा हुआ है। अच्छा। ये भी ना खुश है। कुन्नू? मिट्टी जाती है, नहा जा, नहा ले। कुन्नू से पूछा जात केकर बारात है, किरण बुआ का, कहिए नाही, बक्की बुआ का है। अच्छा, हाँ, तो औरो बताती रही। ये अपने बुआ के विदा ना कर। चलिए, चलिए, आओ जल्दी। कहाँ? हम ना होटल में। बढ़िया खाना आज खा के आवा जे। हाँ, आज काम बना, जरूर लिया जावे। का करे भाई, मजबूरी रही ना, ना आ पाए है। कुछ ना, मजबूरी ना रही सा, अब मने ना रहा। आवे मत, बस सुना पहले, रास्ता खराब है, कच्ची। पैदल चला आवत ना, फिर हम टमटम भेज दे, वही तो हमका बताए होते हैं। टमटम नहीं। चला, अब तो आ गया है। बैटरी वाली रिक्शा, अब आ गया है। टमटम बैटरी वाली रिक्शा के होत ना। हाँ, टमटम बैटरी रिक्शा वाले के होते हैं। चल, चली तो कहे खींची बताए पीछे। ना, हम ना जा, पीछे ना जाओ। का है? चलो वहीं आए, इसी बताइए क्या हुआ? तो अब भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग बना रहा है, ब्लॉग यहीं से एंड करते ही आगे के सीन आप सबको बाद में दिखाओ। अब हम जाते कुछ काम करे।